जब आपन धोती कपड़ा साया ब्लाउज खुदई छाँटे के परे, तब अइसन पतोह रहे कवन फायदा? ये पतोह से हमें कउनो फायदा बा? खाली अखइया अखइया भर रुपया लइ जाए के बजारी में लुटावे कहि दिया। खाली रोज रोज नीक नीक खाए के कहि दिया। कहियो अंडा, कहियो मछरी, कहियो मुर्गा, कहियो चाउमीन, कहियो पास्ता। 7 दिन में इनका सात प्रकार का भोजन चाही, रंग बिरंगा। आ काम करे ताई एकर खून जरी जात है, जरी। वही घरहिन में खाए खाए खाली दिन भर घुमंडा मारे कहि दिया इनका। हैं, एक टहल नाई ना किए कई डरावे। भूज ले खूब बुढ़िया का, भूज ले, अघुआई ले हमका जतना अघुआई पाव, अघुआई ले। कइ ले जतना मजा कइ पाव, कइ ले। उ तोरे न कामे आए, काहे घबराती है? अब्बा इनका बजारी घूमे कहि दिया बहिनी, त खिड़की दरवाजा सब खुआलि के, छोड़ छाड़ के ये भाग जइहैं बजारी घूमे। सास ससुर से बहिनी पुछबो न करिहैं, जानिउ। अब्बा कउनो काम करे कहि दिया बहिनी, त इनके बेमारी पकड़ लियात है। अब बजारी घूमे ताई फुर्र से निकरि जाई। रोज इनका बजारी घूमे पठावा त रोज ये बजारी चली जइहैं घूमे मटकत के। आ टहल करे कहि दिया, टहल करे कहि दिया त घुन लागि जाए इनके देही में घुन। हाँ? का बताई भइया, माई हमार आज फिर बहुत तेज तमतमानी बिया। लागत बा बहुत तगड़ गुस्सा चढ़ा बा एकरे। अवैरी मेहरारू हमार बजारी जाए के ताई तैयारी भई बा। हम का बताई, एक दिन ही हमका घर से निकरवाइन के माने, जौन मेहरारू आई गई बा। नाही बहिनी, हमार त बेटउआ दहिजरक पूत नाई ठीक बाय। अगर बेटउआ ठीक होत न बहिनी, त पतोहिया मनबढ़ी ना होत। अरे बहिनी, हम का बताई तोहरे सब जनी से, ई पतोह हमार जवन आइ गबा ना, पतोह नाई, घर फुकनी हुए, घर फुकनी। रुपया का रुपया नाई समझती। रुपयवा त बहिनी बजरिया में जाई के एकदम धूरी खान उड़ावत है, जैसे धूरी मनई उड़ावे। ई नाई सोचती बहिनी कि रुपया कहाँ से आवती ब्याय। अभी का बा बहिनी, महारानी आराम से घर में सजत बजत हैं, आ हम चली टहल करी। घरे भर में बहिनी खाए खाए बर्तन छिछियावा रहा, कउना खान कुल बटुअर बटुअर मांजन धोयन, अब चली कपड़ा छाटी। का बताई बहिनी, हमरो बुढ़ापा सफल होइ जात बा एकरे साथे। ओ हीरो! हाँ? का देख रहे हो? चलो, चलो। अरे चला ना, देखत का भया? अरे हे मालकिन, आज रहइ दिया बजारी जाए का। काहे? अरे आज अम्मा बहुत तेज गुस्सानी बिया। का करी? काव करबा? हमका घर मा से निकरवाई देबे हयू का? अरे चुप रहा, बुढ़िया तो बोले का आदत ही हुए, उ तो रोज के रोज बोलती रहत है, तो हम का करी? अरे तू समझती नाय हयू, रोज बोलती रही लेकिन आज कुछ ज्यादा ही बोलती बिया। बोलत यहाँ तो बोले दिया वही वरिया जाना, हमरे वैसे कौनो फर्क नाय परत। चला चुपचाप। नाही माई, बहुत जोर आज गुस्सान बा, हम ना जाब बजारी। काव कहा? ना जाबा? नाही, ना जाबे। ना जाबा? हाँ, ना जाबे। ना जाबा? जाबे। हाँ? चला फिर लइके चलत हई। इज्जत से कही थी तो सुनाई नाय पड़ता। चला चुपचाप। हुआ देखा बहिनी निकरी यहाँ आई त। अरे हे पुतनवा, सुन, सुन, सुन। का बा माई? कहाँ रे, कहाँ? कहाँ जात है? अरे बलबी, दुनो मेहरिया भतरवा कहाँ जात हया? जात हई बजारे, और कहाँ जात हई बूढ़ा? कोहू तू का खरीदे जात हो रोज रोज बजारे? अबही कलिहा परसा त गई रहू बजारे, का जानी काव काव खरीद के लइके आयु। आज फिर तू बजारे जाती है, काव तोहार रोजे घटा रहत है? काव घटा बा तोहरे, काव घटा बा? काव लावे जाती है बजारी? हे बूढ़ा, ज्यादा चिल्लात काव है? जात है बजारी से चूड़ी लावे, चूड़ी। और काव खरीदे जात है? अरे हमारे मैया हो, अबही पिछलन महीनवा में चार दर्जन चूड़िया पहिर के आई हूँ, फिर तू जाती है चूड़िया पहिरे? ई चूड़िया ना हुए, ई जौन पहिरे है, हैं? ई चूड़िया ना हुए? केतनी बढ़िया लाइट मारत बा, चम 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 चमकती बाटे। एतनी बढ़िया चूड़िया और गौवा में केहू पहिरे बा? जा देखी आवा। ई जवन पहिरे है, ई चूड़िया ना हुए, यहू से बढ़िया गौवा में केहू पहिरे बा? हैं? जवन तू जाती है बजारे चूड़ी खरीदे। अरे बूढ़ा, ई चूड़ियावा आज के हुए, एक महीना होइगा हमका ई चूड़िया पहिरे, एक महीना। हाँ? अउ ई अब पुरान होइगा बा, यही के मारा जात हई बजारे नई चूड़िया खरीदे बूढ़ा, जानिब कि नाय? रुपया फरादी भई बा, रुपया, हाँ? बेटवा हमार कमाए कमाए लइ लइ आवत बा, अउ तू फूके पुतारू भई हयू। चुप्पे चाप लौट, लौट चल घर में चल, ना जाए बा बजारे। अउने घरे जाई लौट के, हम जात हई बजारे त बजारे जाए के रहब। का रे पुदनवा, काहे नाय त समझौती अपने मेहरिया का, एतना रुपया ब्या। अरे तो माई, हम का समझाई जब एक लगही से जिद बांधि लिहे हईन। का रे दहिजरा के पूते, मने ई जवन कहे उहै तैं करबी? मेहरी के बस मा होई गए है, मेहर बसुआ होई गए है तैं। लखत का है, चल घर मा। बुढ़ंचा, नाही तो हमका धक्का देबू हमका, रुक जा। लिया बुढ़ंचा लिया, यही पे लागी रही, लइ लिया। बजारे जाए से रोकी है हमका बजारे। अरे बूढ़ा, तू का बजारे जाए से रोकबू हमका? हे, हम अपनी मर्जी के मालिक खुद हई। जब हमार मनसेधू कमात बा एतना रुपया, त काहे न खर्चा करी, काहे न बजारे जाई? तोहरे कहे से मान जा बूढ़ा हम। चला हो, हमका रोकी है बूढ़ा। अरे मोरे मैया हो, अरे बप्पा रे, मार के करिहइया तूर दिहिस रे दादा। अरे रे बाबा हो, अरे दहिजरा के पूते, ए पुदनवा रे, सुनि ले। अरे दादा रे, लइके चला गा मेहरिया के अपने बजार घुमावे। महतारी के टेंगरी टूटि गई, औ छिन्नी गाड़ू मेहरारू लइके उड़ि गए। अरे मोरी माई हो, करिहाँ वरिहाँ तूर के चली गए। गए अब दिन भर पदरौका मारे बजारी भरे मा, चाट, चाउमीन, गोलगप्पा, पकौड़ी, कचौड़ी कुली खाए। और रात के 9-10 बजे के पहिले थोरउ लौट के आए। अरे मोरी माई हो, चली बहिनी, जब हमहिन का करे के बा त जल्दी जल्दी कुल कई डराई टहलिया। अरे मैया रे, अरे मोरी मैया रे, जा भतरा काटब, का जनी कहाँ बैठी रही, आइ के हमरे नाले लाग गयू। कहो हे, कहाँ मटकत भाग हया? लिया बेगिया लाई लिया। अरे मालकिनिया, हमरा गाँव देस मा कुछ इज्जत ब्या, काहे क हमार इज्जतिया लइ ले मैया है? इज्जत ब्या? कवन इज्जत ब्या? आय, कवन इज्जत ब्या तहार? कवन इज्जत ब्या तहार? बता, बता। नाहीं, नाहीं इज्जत हमार, काहे ना इज्जत ब्या? देखा, गाँव घर के मनई सब इहे कहथिन कि देखा, पुदनवा के मेहरारू केतनी सुंदर ब्या। हमार इज्जतिये तू लइ लेबू। ये तो हमरी वजह से तोहार इज्जत होत बा गाँव देस मा ना। काव कहथिन सब कि देखा, फलानवा के मेहरारुआ केतनी सुंदर बा। ई त नाय कहते कि पुदनवा केतना सुंदर बा। तनी सोच के देखा। हाँ मालकिनिया, सही कहत है, तुहरे न वजह से हमार इज्जत बा। तो सोचा एक बार, हमरे वजह से तोहका एतनी इज्जत मिलत बा, तो कहूँ हमार परसिया टांग के चलबा, तब तोहार केतना इज्जत हुए तोहरे गाँव में। अरे गाँव के मनई तोहार केतनी बड़ाई करिहे, कहिहे वाह देखा, पुदनवा अपने मेहरारू के पर्स टांग के चलत बा। अरे हाँ रे मलकिनिया, एका त हम सोचबइ नाई किहन। लाव, लाव, परसिया हमें दे, लाव। हाँ, अब चला। लागत बा बहिनी, हमार सारी जिंदगी इहे चिपरिन पाथन चली जाए। हाँ? एतना टहली रहत हमरे जीव के बहिनी, एतना टहली रहत है कि हम का बताई। सोई के उठन बहिनी त चौका बर्तन किहन, खाना बनायन, कुल घरन का खवायन। अब गोबर पाथी, अब गोबर पाथ के छुट्टी पाई त चली अब कपड़ा छाटी। तौलिक बहिनी एक आध टहली और तैयार होइ जाए। दिन भर बैठे क मौका मिले क बा हमका। अरे का हो बड़की भौजी, का हाल बा? अरे ठीक है बा हो देवर बबुआ। कहाँ बहिरियान ह मेहरारू लइके? कहाँ जाती है हो छोटका, एतना सज बज के? तू तो बहिनी एकदम हीरोइन बनि गए है। हे जिज्जी, बजार जात हई। आ कहो छोटका, अबहीं परसवई गई रहू तू बजार, आज फिर बजार जाती हयू? अरे त का करी हो दीदी, इहे चुरियवा जवन पहिरे हई, पुरान होइ गे बा, त जात हई नई चूड़ी खरीदे बजरिया मा। पुरान होइ गे बा? अरे बहिनी, देखत हई बढ़िया लक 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 चमकत बाटे। एका तू कहती है बहिनी पुरानी बा, जात हई बजारे नवा खरीदे। अब हमरे सबका त बहिनी एतनी महंग चुरिया पहिरे के नसीबइ नाई ना। अरे नाही दीदी, कौनो सामान हम एक महीने से ज्यादा नाई पहिरित, चाहे साड़ी रहे और चाहे चूड़ी और चाहे कुछ रहे। अरे बहिनी गजब, तो बहिनी तोहार बूढ़ा बुढ़ऊ नाई कुछ बोलते? अरे, अरे बड़की जिज्जी, उनके सबका मजाल बा कि हमरे सामने कुछ बोल दिए। अरे त रुपयवा कमाता यहाँ खूब ढेर ढेर बुढ़ऊ, त का बोली है? अब बहिनी एक ठू हमार बुढ़वा बा, बजारी का नाव सुन लिया तो लाठी उठाए लिया तो मारे के ताए। कहियो नाई हमार बुढ़वा हमरे सबका बजार जाए दियत बहिनी। अरे बड़की जिज्जी, जब तू शुरुए से अपने सास ससुर अपने मर्दे कस्टडी में रही है, तो तुहे आजादी कहाँ से मिले? एक ठू हम कि सास ससुर अपने मर्दे का खुद कस्टडी में रखी थी। अरे मलकिन, तू हमका अपने कस्टडी में रखी है कि हम खुदै तोहरे कस्टडी में आइ गवा हई? हम हई कि सास ससुर अपने मर्दे का खुद कस्टडी में रखी थी। अरे मलकिन, तू हमका अपने कस्टडी में रखी है कि हम खुदै तोहरे कस्टडी में आइ गवा हई? अरे तू का अपने मन से हमरे कस्टडी में होइ गया? तोहरे ऊपर शासन लगाएन तब होइ गया। जानत है दीदी, एक दिन उठाए के बेलना मारेन है नक्के इनका, वही दिन से हमरे कस्टडी में होइ गए। हाँ, अब जेतने कही थी वतने करा थी। हाँ, तो अब हम हई ना तोहरे कस्टडी में। हाँ, तो हम किहन तब भया, जाने। अच्छा बहिनी, झगड़ा न करा, जा फिर जाती है बजारे तो जा खरीद लावा चुरिया उरिया, जा चली जा। चला हो। देखती है हो बहिनी, हमरे गउँवा में एक ठो ई पुद्दनवा का मेहरारू बा कि जवन एकर सास ससुर मनसेधू सब एका कुल आपन धन संपत्ति सौंप देहे हैं। रोज बजारे जाए बहिनी, और रोज जवन मन कहे तवन खरीदे, जवन मन कहे पहिरे, जवन मन कहे ओढ़े। मजा करत बे बहिनी, मजा। वही के तो राज बा बहिनी। एक ठो हमार सास ससुर हैं बहिनी, लागत जैसे धरती पे गरीबे जनम लइके उतर आया है और गरीबे मरि जाई हैं। मनसेधू हमार जिंदगी बम्बई कमाए कमाए खियाए जाता है, और बुढ़ऊ हमरे जिंदगी भट्ठा कमाए कमाए कोयला होइ जाता है। तब बहिनी इनके सबके कहियो पैसा नाई जानान। दू दू जने कमात है बहिनी, तब कभो कौनो चीज पूरे नाई धरा। हाँ, न कहियो शौक से ओढ़े पहिरे के मिला, न शौक से कौनो चीज खाए पिए के मिला। खत पुद्दनवा के मेहरारू के आपन सब शौक पूरी कइ लियत बिया, जिंदगी के असली मजा उहै लियत बिया। एक ठो हम हई, यही जिंदगी टहल करत करत मरी जाब, कबो हमार एक्को शौक न पूरी होई। ए, नाही तो जरता जिंदगी यही में बीत जात बिया। चली बहिनी, भैया कठरा कपड़ा भीग धरा बा, जल्दी गोबर ओबर पाथ के निपटी, जाए के कपड़ा धोई। हमरे जिंदगी में तो बहिनी इहे कुल लिखा बा। ए, नाही तो। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा, कहाँ गई हो? का बा बुढ़ऊ, का बा चिल्लात हया? अरे बूढ़ा, खाना वाना बना बा? बना हुआ तो लावा दिया, कुछ खाई ली, और जाई खेते चला जाई खाए वाई के। अरे कहाँ खाना बना बा, अबहीं तो बनौतै हई। तू खाना बनावती हयू, और पतोहिया कहाँ गए? पतोहिया तोहार हीरोइन बन के चश्मा लगाए के गइबा बजारी घूमे। गइबा बजरिया भरे में सबका देखावे कि हम फलाने के पतोहिया हुई, और साथे साथे बेटउआ को लइके गइबा। कहो बूढ़ा, अबहीं हम देखेन परसवउ बजारी गई रही, आज फिर बजारी गई बा। का वकई रोज रोज घटा रहत है, हरदम बजरिए पहुँची रहत है। हम नाई जानी तो बुढ़ऊ के सुखताई बजारी रोज रोज जात है, रोज रोज ओकर सिंगारे पटार चुका रहत है, उहै गई बा लावे। अरे बुढ़ऊ, नोखे में तोहरे एक ठो पतोह बा, और गउँवा में केहू पतोह नाई है तोहरे पतोह के आगे। अरे जानत है हो बूढ़ा, परसोइया हम गए रहन बजारे, तो हमरे नाम पर 12,000 रुपया क सामान खरीद के लाए हैं दोनों मिला उधार। गयन तो दुकानदारवा हमसे कहइ लाग। कान खोल के सुन लिया बुढ़ऊ, तोहरे नाव से 12,000 उधार लेहे बा, लेकिन एक्को चवन्नी जमा न किहा। हम बताइ दियत हई पहिले, जैसे उधार लेहे हैं दोनों जने, वैसे दोनों जने भरिहैं। अरे बूढ़ा, बतिया तू समझतू काहे ना? आखिर 12,000 रुपया क उधारवा हमरे नाव से लेहे बा, अगर उन्हन ना भरिहैं तो हमहिन का भरे के परे ना। आखिर उन्हन के लाज शरम नाई ना, त का हमरे नाई ना? हमार इज्जत ही नाई ना गाँव समाज में, आजारी बाजारी में। हाँ बुढ़ऊ, खूब कहत है, बहुत तोहार इज्जत बिया ना, तबे तो तोहार इज्जत बनावे गइन बा चश्मा लगाए के बजारी में। अरे हमारी माई हो, अरे बुढ़ऊ, एक दिन हम पतोहिया के सथवा बजारी काव चली गएन, हमार त जान लिया हालत खराब होइ गए। बजरिया में पहुँचतै भर में ई कूदै फाँदै लागी, कहूँ यही दुकानी पे, कहूँ वही दुकानी पर, तेरे मेरे मार लागी करे वही। हम त यही पतोही का मुँहै खाली लखता रहि गयन। जानत हया हो, दुकानदारवा से कहे, "ऐसा नहीं वैसा चाहिए, वैसा नहीं वैसा चाहिए, ये नहीं वो दिखाइए, जींस नहीं पैंट चाहिए।" ई चमकाए चमकाए, मुँह बनाए बनाए, आँखी मटकाए मटकाए, स्टाइल मार मार बतलाती रही। हम त देख के एकदम दंग होइ गएन, हमार त चुरकी सोटा होइ गए। हमार त ओकरे आगे बोलती बंद होइ गए। अब जानत हया, वखई बोली सुन के दुकानी भर मा एतना मनई बटुर गए, एतना मनई बटुर गए कि का हम कही। और जेतना मनई रहे सब वही का मुँह टुकुर टुकुर लखत रहे। आ तौने पे ओकरे एक्को पैसा का लाज शरम नाई लागी। तनका ओकरे लाज नाई लागी कि लाव टसमवा निकाल ली। अरे बूढ़ा, लागत बा ई पतोहिया अपने दूनो जने क उछिन्न कइके तब्बे छोड़ी। बर्बाद कइ दे, बर्बाद। एतना मेहनत कइके जवन रुपया पैसा, इज्जत पानी कमान रहन, लागत बा ई सब माटी में मिलाई दे। एकदम सब बर्बाद करे पे लागी बिया। और पतोहिया गड्डी गड्डी रुपया लाई लाई थम्हाई थम्हाई दिया। पहिले भाई मन बड़कई दिया, अब का होए पछिताई के? अरे बूढ़ा, हम का जानत रहन एकदम घर फूकनिन बिया कि अब का फूकिहैं, अब तो कुल फूक ताप दिहिन। अब समय आवत बा, समय आवत बा बूढ़ा, लागत बा कटोरा लइके भिखिए मांगिहैं। अरे बुढ़ऊ टुढ़ऊ, अब तोहरा समझ में आवत बाटे, आय कि कटोरा लइके भीखी मांगबा भीखी? पतोहिया के बड़बड़ करत रहा, बर्बाद करत रहा, तब नाई सोचा हा, रुपया दई दे। अच्छा बूढ़ा, बना हुआ कुछ तो लावा दिया, हम खाई, हमरे भूख ही लागी बा। का झूठे हमका टेंशन दियत रहत हिउ? चुपाई मार के बैठा रहा बुढ़ऊ, अब बन जाए तो ही लागे परसब। अच्छा ठीक बा, फिर जात हई हम चौरवा बैठब, अब बन जाए तो गोहरायु हमका। जा बुढ़ऊ जा, चाहे चौरा पे बैठा, चाहे दुकानी पे बैठा। जब जिंदगी में हमका सुख ही नाई बदा बा, तुहसे नाई जिंदगी में सुख पाएन, तो बेटवा पतोहू से सुख पाउब? अरे मोरी माई हो माई, 25 लाख रुपया धरे रहन, 25 लाख रुपया फूक दिहिस। अब कहत बिया हमका पैसा दिया, कहाँ से इनका हम पैसा दी? का हम मशीन धरे हई रुपया छाप छाप इनका दी? एतनी फुकनी मेहरारू, एतनी फुकनी मेहरारू, त हम कहूँ देखेन नाई रहेन। ये का मुँह लटकाए बैठा है बुढ़ऊ? लावा नोट निकारा नोट। तोहार दुलारी पतोहिया ब्यूटी पार्लर जाए। अही गोरहरी नाई हई, पैसा दिया जाए ब्यूटी पार्लर में मुँह नचुआई के आवे, क्रीम लगवाई के। जात यहाँ चूना पतवाई के गोर हुआ ब्यूटी पार्लर में, लावा दिया रुपया। करिया हई ये बही, इनका और गोरहर हुआ के बाय। काहे रे पतोहिया, ऐसन काहे तय करत है? घर में 20-25 लाख रुपया धरे रहन, त धीरे धीरे, धीरे धीरे कइके कुल त खतम कइ देहे। अरे त का हमही कुल खर्चा कइ दिहन? तू सब जने नाय कुछ खर्चा करे है, हमही कुल उड़ाई दिहन। अरे नाय जानित रे, कुछ नाय जानित, खाली उहै दाल भात भले खाई ली और कुछ नाय जानित हम। इहै एक ठो लुगा जवन पहिरे है, उहै तोहार उतरन पहिरी थी, जवन छोड़ के बहाई दिया थी, ओका हम पहिर ली थी। आई जवन भर भर बइहा चुरिया पहिरे है, हमरे हाथवा में देख लिया, एक्कौ चुरिया बाय। हर महीनवा चुरिया पहिरे जात हिउ, कब्बो हमहू कहे हउ बूढ़ा पहिर लिया? त काहे नाय पहिरतू बूढ़ा, का हम तुहे मिनहा की करे रही थी? अरे जब तू ही कुल रुपयवा फूक दियबू, बचबै न करे, त कहाँ से हम पहिर लियब? का हमार नाय मन कहत कि हम चुरिया तरकी पहिरे रही, पहिरे ओढ़े रही, हैं? लेकिन जब तहिन से न पैसा बचत, कहाँ से हम पहिरब, हैं? कहाँ से पहिरब ओढ़ब? हे बूढ़ा, हम तोहार भाषण सुने ना आए हैं हियाँ, जानियो। अच्छा हे बाबा, साफ साफ बताई दिया, पैसवा दियबा कि ना दियबा? लावा 5000 दिया, हम जाते ब्यूटी पार्लर। 5 रुपया जेबी में हइये नाई ना, 5000 का ही कहाँ से दी? तमाकू तो हम मंगनी मांग के खाएन सुखवा से, और तू कहत हमें 5000 दिया? कहाँ से दी 5000, हैं? कहाँ से दी? आ जब गड्डी गड्डी लाई लाई धरे रहन, कुल फूंक तापी दिहू, तो अब कहाँ से लाई के दी? हैं? जाई कर्जा लइके आई केहू से कि अपन किडनी फेफड़ा बेची डराई तोहरी ताई? एक दाई और कहत है बुढ़ऊ, दियबा पैसा कि ना दियबा? एक दाई कहे तोरे समझ में ना आवत का, हैं? जब ना न पैसा उनके लगत कहाँ से दिए? बुढ़िया बुढ़वा बिकाई जइहे चले, लेकिन तोहार सौक ना बुताई पावे। ना ना तो फिर ठीक बाटे, हमहू देखाई दी थी। अरे हे बूढ़ा, या जा देखा बड़े ताव में गई, देखा कुछ उल्टा सीधा त ना कई डरावती बिया, जा जल्दी। अरे बुढ़ऊ, तोरे और तोहरे बेटा पतोहू के चक्कर में हम मरी जाब यही में। बतावा भइया, हम अपने पतोहू घर का मालिक बनाई दिहन, कुल रुपया पैसा सौंप दिहन, 25-30 लाख। तवन हुआ देखा भइया, 21 साल में ई तो कुल उड़ाई दिहिसी। जाई देखी भइया, झनझनाती गई बाटे, कुछ उल्टा सीधा त नाई कई लिहिसी। रुकी रहा बूढ़ा, आज तू जौने प उतारू भय हउ ना, उहे होई जाए। बूढ़ा बुढ़ऊ जौने प लाग है, आज उहे होई जाए। तू कहाँ जात हा हो? परदेस कमाए जात हई, और कहाँ जात हई? बाहर जात हा कमाए? तब का, तुहरे सहूरे से ना हम एकदम उबियाए गए हई, बहुत परेशान होई गई। अब हम जात हई परदेस। नहीं, रहाई दिया, परदेस वरदेस नहीं जाए, बा जाना कि नहीं? हट छोड़, जाए दे हमका। इतनी तुहर खर्चा बाटे, कमाब ना त कहाँ से पूरा करब? इतना रुपया जमा कइके धरे रहे बाबू, सब तो फूंक दिही, उड़ाई दिही। जब रुपया ना रहे तोहर कहाँ से शौक पूरी करब? रोज तू हमरे माई दादा के जीव का लागी रहा, हमरे जीव का लागी रहा। रोज तोहर इतनी इतनी खर्चा बाटे, कमाब ना त कहाँ से पूरी करब? अब तू रहा यहीं, अपन शौक पूरी करा, हम जात हई परदेस। अब मिल गए तोहरे सबके करिया जब ठंडा कि हमार मनसेधू कमाई चला गा। करिया जा त तुअर ठंडा होई ग होए रे डैनिया। आज तकले हम अपने बेटवा का बजारी तकले ना जाए अरे मलकिन, कहाँ गवा बेटउआ? हम तो पूछन, कुछ बोलबो नाई किहिस। बम्बई गवा, बम्बई गवा, बम्बई कमाए। का रे पतोहिया, का करे हमरे बेटउआ बम्बई पठाई देहे, हाँ? अरे हम पठायन है उनका परदेस? अरे पतोहिया, तैं वैसे अत्ति मचाएन है, तोरिन जाति चला गा हमार बेटउआ परदेस। हमारी जाति गया है कि तोहरे दोनों जने से उबियाई के चला गवा है? हाँ? तोहरे दोनों बूढ़ी बुढ़वा के जाति हमार मनसेधू हमका छोड़ के चला गा। भूजी डावत है हमका दोनों जने भूजी। कहो बूढ़ा, ई पतोहिया काहे ऐसे करत ब्याय? आज हमसे पूछत है बुढ़ऊ, काहे ऐसे करत ब्याय? जब शुरुआ से पतोहिया के रुपया दे दे मनबढ़ कइ दिहा, तब अब का पूछत है ऐसे काहे करती ब्याय? तब तो चाभी के छल्ला पकड़ावे लागे, तब नाई सोचा आगे का होए। अरे चला हो, देखी तब कहाँ गा बेटउआ। अब यहाँ तकले कहियो कहूँ गवा नाई ना, कहाँ हमार भैया जइहें, काव करिहें, काव नाई। सही कहत है बूढ़ा, वही दूरी ले ना गा होए। चला देखी तब। बाबा, ए बाबा। का बा पतोहिया, का कहत है? ए बाबा, 500 रुपया दे दिया हमका। 500 रुपया का करबी पतोहिया? ए बाबा, यह टिकुली सेंदूर घटा बाटे, जाब खरीदे। अरे बापा रे बापा, 500 का टिकुली सेंदूर खरीदबी पतोहिया, तो और घर का खर्चा कैसे चली? कोहा बाबूजी, ई बतावा, अपने पटीदार महके बगलिए पुद्दन का मेहरारू बाटे, उ हर बाजारी का बाजार करे जाए, आ ओके सास ससुर ओकरे हाथे में कुल रुपया दई देहे हैं, जौन मन कहे तवन खरीदे, जौन मन कहे पहिरे। इतना नीक नीक साड़ी पहिरत है, इतना बढ़िया बढ़िया मेकअप करत है। आ एक ठो तू हया, 500 रुपया मांग लिहा तो तुहे ज्यादा लागत बा। उ चाहे जितना रुपया मांग लिया, तुरंत ओका बूढ़ा बुढ़ऊ दई दिया थे, कुछ बोलते नाय। हम 500 रुपया मांग लिहा तो तू बवाल खड़ा कइ दिहा। अरे पतोहिया, पुद्दनवा के बात करत है, कहिया ओकर माई दादा लखपति रहे, लखपति। लेकिन आज देखा, 2000 रुपया के ताई दूसरे के लगे हाथ फैलावे जाता है। शुरुए से मनबढ़ कइ दिहिन पतोहिया का, जवन मांगा कहिस तवन देवा किहिन, मांग मांग रुपया कुल फूंक के बर्बाद कइ दिहिस। आज देखा तो भिखमंगा भवा है। अउ उहे तहूँ सोचत है कि वैसे हमहूँ होइ जाई, तो दुलहिन ऐसा हम ना करब, हम ना दियबै, चाहे तुहे नीक लागे चाहे लागे बेकार। अरे जा बुढ़ऊ, तूसे कुछ कहबे बेकार बाटे। हम तो जनती रहन ना, देबा है ये ना, खाली अपन मुँहे बेकार किहन मांगे के। अच्छा जा, जाए के तैं अपन काम कर, दिमाग ना खराब कर हमार फालतू में। बुढ़ंचो नाही तो 500 रुपया मांग लिहन, तो इनके 500 रुपया निकरी ना, कुल रुपया इनका जरी गए, 500 रुपया ना दे पाई। पुद्दनवा के मेहरारू 5-5 हजार अक्के दाई मुड़ावत है, हमरे 500 ना जुहात। अरे बूढ़ा, काव तू बेटवा के याद कई के हरदम रोवतिन रहत हियो? भगवान से ई मनावा कि जहाँ हुए तहाँ सुरक्षित हुए, सुखी हुए। अरे काव करी, हरदम हरदम वही के याद आई जात है, तब हम अपने आप का रोकि नाई पाइत, अपने असुइया गिरई लागत है झर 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 झर। अरे अम्मा हो, अरे बाबू हो, अरे अम्मा, अरे अम्मा हो, अरे अम्मा, अरे अम्मा, अब का होई? अरे अम्मा हो। अरे का भा रे पतोहिया, का भा? अरे ये अम्मा, अबही के फोन आइ रहा, तोहार बेटौना चटाई गई। अरे मोरे माई हो, ये का कहत है पतोहिया? अरे दुलहिन, तुहे कैसे पता चली? अरे बाबा, हमरे मोबाइलिया फोन आइ रहा, केवन के फोनवा लइके फोन करिसि। कहिन कि आपके हस्बैंड को बहुत जोर से चोट लगी है, वो कोमा में चले गए हैं, अस्पताल में भर्ती है। अरे बाप रे, अरे हमार बेटउआ। अरे हमार ललऊ हो। अरे, अरे दुलहिनिया, कौने अस्पताल में भर्ती बा हमार बेटउआ? कौने अस्पताल में? हम ना जानित अम्मा कहाँ भर्ती है, लेकिन ये हमरे मोबाइल पर एड्रेस आई बाटे। ए बुढ़ऊ, चला जल्दी चली, चला हम अपने बेटवा के जल्दी देखी। अरे राम हो, ई का होइगा? आहि रे मरी मैया भवानी परे जाए बहिनी, गजब पुद्दन बेचारी चटाई गए। हे बा उनका बूढ़ा बुढ़ऊ, उनका मेहररुआ आवत बा अस्पतालवा से देख देख। लाओ पूछी का हाल चाल बा। अरे हमार पुतऊ। अरे का भा अम्मा, कैसा यहाँ पुद्दन भैया? अरे मोटका दुलहिन, अरे मोटका दुलहिन, हमार भैया कोमा मा चला गए। का कहिउ अम्मा, कोमा मा चला गए? अरे अम्मा, ई तो बहुत खतरनाक बात बा। अरे हमार पुतऊ। अच्छा अम्मा, रोवा ना, भगवान खिया इतना बिगाड़े ना है, पुद्दन भैया जरूर ठीक होइ जइहैं, ई हमार दिल कहत बा। अरे दुलहिन, सब बर्बाद होइगा, सब खतम होइगा। नाही अम्मा, कुछ खतम नाय भवा, दुख मा धीरज नाय खोवे के चाही, भगवान के ऊपर भरोसा रखा, जरूर ठीक होइ जइहैं। अरे मोरी माई हो, कहाँ पूरे गांव सबसे बड़ मनई रहे, अब कहाँ एकदम से गरीबे होइ गए। अब कुछ खतम होइगा बेचारू के, रुपयो पैसा नाई रहि गए। बेटवा बेचारा कोमा में चला गा, बुढ़ऊ बेचारू कुछ करइन लायक नाई रहि गए। अब का होए इनके घर का, कैसे खर्चा पानी चले? हम तो बहिनी पहिले सोचत रहन है कि पुद्दर के मेहरुआ बहुत भले बाटे, अपने मन के पहिरत ओढ़त बा, अपने मन के उड़त बा। लेकिन बहिनी, आज हम जानेन कि हमार बुढ़ऊ सही किहिन, हमका पैसा देत होते तो आज हमहू ऐसे फूक ताप के बराबर कइ देहे होइत। जान लिया, हमहिन भले है बहिनी, भले बहुत ठाट बाट से नाई रहित, लेकिन कम से कम अपने सास ससुर के इज्जत पानी तो बचाए है। कहो अम्मा, घर मा एक्कौ अनाज नाई ना, काउ बनाई, काउ खवाई तोहरे सबका? अरे पतोहिया, का बताई, अब तो हमरे जोरो जांगर नाई रहिगा कि कहूँ चला जाई मेहनत मजूरी कइ ली। जिंदगी में कमानेन, इतना इतना रुपया बटोर बटोर धरे रहन दुलहिन, अगर ना फूके तापे होतू तब आज रहत ना। अरे बाबा, गलती तो हम इतनी बड़ी किहे हई कि जिंदगी भर पछिताब। लेकिन बाबा, अब तो जौन हुए के रहा होई गवा, अब आगे का हुए, का सोचा? का सोची बच्चा, हमरे तो कुछ समझे में ना आवत बा। अरे बुढ़ऊ, कटोरा वटोरा लइ लिया और चला कौनो मंदिरे वंदिरे के आगे बैठा जाए, एकरे अलावा कौनो उपाय नाई ना। अरे बाप रे बाप, हमरे जाती आज हमरे सास ससुर का ई दिन आइ गवा कि भीख मांगे के सोचे लागिन। इतनी बड़ी हम गलती कइ दिहन कि जिंदगी में हम एके भरपाई न कइ पाउब। अब हम काउ करी? अगर हमार सास ससुर भीख मांगे चला गए तब तो बहुत बदनामी होए, लेकिन नाही, जैसे हमरे जाती हमरे सास ससुर के मान सम्मान घटा बा, वैसे हम इनके सबका इज्जत सब वापस लेके आउब। गलती तो हमसे इतनी बड़ी भय बा कि आप सबसे हम माफी नाय मांग सकित, लेकिन अम्मा बाबू, आप सबसे विनती बा कि आप सब हमरे ऊपर भरोसा रखें। आप सबके दिन जैसे हम खराब किहे हई, वैसे अच्छा दिन जरूर लौटाउब। आप सबका कटोरा लेके भीख मांगे के पड़े, ई दिन हम कब्भो ना आवे दियब। आपका बेटवा तो ना है, भले हम आपके बहू हई, लेकिन हम आपका बेटवा बन के देखाउब। आप सब यही घरे रहे सुरक्षित, हम कैसो न कैसो घर का स्थिति सुधारब। अरे ललका बहिनी, कहाँ तू जाबू कमाए? कैसे तू सुधरबू अपने घर के स्थिति? दीदी हो, जब भगवान मुसीबत दिया थिन ना, तो मुसीबत में लड़े के क्षमता दिया थिन। सही कहू बहिनी, इतनी हिम्मत बांधे है, भगवान तुहे सफल बनावे। अगर हमरे लायक कौनो मदद हुए तो जरूर बतायो, हम तोहार जरूर मदद करब। हे बड़की जीजी, यक्के मदद हमार कइ दिया, अगर पैसा हुए तो हमें 100-200 रुपया उधार दइ दिया। अगर पैसवा दइ दिया तू जीजी, तो जाइत मंडिया सब्जी खरीद लाइत, और उहे बेच के आपन अपने सास ससुर के गुजर बसर करीत। ठीक बा बहिनी, चला यही लागे दइ दी हम 500। तो जात है हम अम्मा बाबू, आप सब आपन ख्याल रखिहैं। बताओ, आज हमें ई दिन देखे के परत बा कि हमरे आगे हमार पतोह जाए कमाए। का करबा बुढ़ऊ, जब हाथ गोड़ा नाय वही लायक रही का कि दुइ पैसा कमाए पावा, तो का करबा? लइ लिया हो बहिनी, ताजी ताजी गोभी लइ लिया, धनिया लइ लिया, मिर्ची लइ लिया, लइ लिया बहिनी ताजी ताजी सब्जी। अरे ललका बहिनी, ई का हम देखत हई, तू सब्जी बेचत हई? ए बहिनी, सब कुशल मंगल त बाय? तोहरे इतना बड़ा घर दुआर रहा, तोहरे सास ससुर इतना पैसा वाला मनई, तोहर मनसेधू इतना बढ़िया, तू सब्जी बेचती है? अरे दीदी, सब खतम होइगा, सब अब कुछ नाई रहिगा। कैसे बहिनी, काव भा? आगी वागी लाग गई रही? अरे नाई दीदी, ऐसन कौनो बात ही नाई ना, हमरी जाति सब नाश होइगा, हमरी जाति। तोहरी जाति कैसे बहिनी? अरे दीदी, यह आपन शौक पूरी करे के चक्कर में हमरे सास ससुर के जतना रुपया पैसा रहा, सब हम फूक दिहन। अल्ले हमार बूढ़ा बुढ़ऊ रोड पे आइ गए, रोड पे। अब तोहरे पति देव कहाँ गए बहिनी? अरे दीदी, जिन पूछा, हमरे खर्चा से एकताई के चला गए परदेस। वही उनका एक्सीडेंट होइगा, वही कोमा में चला गए। आही रे मोरी मैया। अच्छा ठीक बा बहिनी, लावा फिर दइ दिया, दुइ फूल गोभिया दइ दिया, धनिया दइ दिया गड्डी। यही से कहा जात है बहिनी कि मेहरारू घर का लक्ष्मी हुआ थिन। अगर मेहरारू चाहे तो घर फूंक दिए, और मेहरारू चाहे तो घर का स्वर्ग बनाई दिए। सही कहत है दीदी, ई बतिया अब हमरे समझे में आई। ला बहिनी, कौनो बात ही नहीं ना, जैसे भगवान मुसीबत डारे हैं वैसे दूर करिहैं। लावा सब्जिया दइ दिया हमका। हाँ हाँ दीदी, ले लिया। चला बहिनी, भगवान की कृपा से जितनी सब्जी लेहे रहे सब बिक गए, और मजे के पैसा मिली गए। चलिए कुछ राशन पानी खरीद ली, तेल मसाला खरीद ली, और ले चली अपने बूढ़ा बुढ़ऊ बनाए के खवाई, सबेरहिन से भूखान है। अरे ललका बहिनी, बड़ी जल्दी सब्जिया बेच के लौटी आई। अरे दीदी, ये सैती ताजी ताजी सब्जी के सीजन चलत बा, और एक घंटा में हमार कुल सब्जिया बिकाई गए। अच्छा भवा जीजी, तू भेटाई गयू हमका, और पैसवा जौन तोसे उधार लेहे रहन, देवइया है। अरे बहिनी, रहइ दिया अबहीं, कौनो जरूरी नाई ना। पहिले जा तू अपने घर का स्थिति संभारा, फिर बाद में दइ दिहू। जा पहिले राशन पानी लइ लिया और अपने बूढ़ा बुढ़ऊ बनाए के खवावा वावा, तब वही लागे बाद में दिहू। बहुत बहुत धन्यवाद बड़की जीजी, अगर तू हमार मदद ना करे होतू तो आज हम काव करीत। नाही बहिनी, अब आपस में एक दूसरे के मदद ना करा जाए तो का दूसर केउ करे आए? अच्छा ठीक बा जीजी, जाई, हमार बूढ़ा बुढ़ऊ भूखान होइहैं। हाँ हाँ, जा बहिनी जा, जा, सास ससुर का सेवा सबसे बड़ा धर्म। जा। हया बहिनी, जबले मनसेधू रहा, रुपया रही, तबले खूब रुपया फूकिन। अब सब्जी बेचे के परत बा। अरे पतोहिया, हम सब खाए चुकेन, तहू जा खाई ले, भूखानी होबी। हाँ अम्मा, अब्बे खात हई। चला पहिले बिछौना उछौना बिछा दी तोहरे सबके, आराम से सोवा, तब अब्बे हम खाए पी लेबे। 800 के सब्जी बिकान रही, ओनहमन से 200 के सामान ले आयन, बची 600। ओहमन से 500 के सब्जी खरीद लेबे, बची 100 रुपया। 100 रुपया दे देब अम्मा का, जमा करिहैं। फिर ऐसे ऐसे 100-100 रुपया बटोर लेबे, जब अम्मा के लगे 500 होइ जाए तो 500 रुपया दे देब बड़की जिज्जी का, उधार खत्म होइ जाए। फिर ओकरे बाद 200-200, 300-300 अम्मा के दिया करबे, आपन बटोरा करिहैं और फिर आगे कौनो काम करब। फिर वही लागे जब 1000-2000 बटुर जाए तो एक बोरिया गेहूँ खरीद लेब, एक बोरिया चाउर खरीद लेब, तो रोज रोज राशन ना खरीदे के पड़े। ऐसे ऐसे धीरे धीरे तब स्थिति आपन सुधारब। अरे पतोहिया, का सोचत है? हाँ अम्मा, कुछु नाहीं। अरे हमार पतोहिया केतनी त समझदार होइ गए, यह समझदारिया पहिलवे देखाए होती त काहे की दिन आवत। अरे अम्मा, सही कहत हऊ, जेतना रुपया हम फूकत रहन नाजायज तोहरे सबसे मांग मांग, अगर उहे पैसा आज बचा होत तो काहे ई 10 दिन देखे के पड़ते। आज जौन हालत आप अपने सबके भय बा अम्मा, ओके जिम्मेदार हम ही हई। लेकिन अम्मा चिंता ना करा, हम एतना मेहनत करबे कि जैसे आप सब पहिले रहिन वैसे स्थिति फिर होइ जाए। हम और मेहनत कइके कमाब अम्मा, एक एक पैसा सिरजब। ओके जरूरत ही ना है ना मालकिन, अब तुहे कमाए ना जाए के पड़े, हम आए गवा हई। अरे, अरे आप तो कोमा में रहिन ना? कौनो कोमा वोमा में ना रहन हम मालकिन, तुहका खाली सबक सिखावे के मारा ई सब हम खेल खेलन है, ताकि तुहका एहसास हुए कि पैसा कितना मेहनत से कमाई जात है और कितना कीमती हुअत है। इतना तू पैसा के बर्बादी करत रहिउ कि एकदम पैसा पानी की नाय बहावत रहिउ, तंचो तू ना सोचत रहिउ कि आगे पीछे का होए। यही के मारा तुहे सुधारे के ताई हम ई सब प्लान करेन है। ऐसे केहू करत है? ऐसे केहू सबक सिखावत है? अगर तू हमसे कहे होता तो हम ना समझ जाइत? अगर कहे से समझ गए होतू मालकिन, तो काहे हम इतना बड़ा कदम उठौबे करित? हाँ, सही कहत हा। तोहार कहा सुना हम मनतिन कहाँ रहन पहिले, लेकिन अब हमरे समझ में आए गबा, हमका अपने गलती का एहसास होइ चुका बा। और अब हम जान गए हैं कि कितना मेहनत से पैसा कमाए जात है। अब वस हम कब्भो न करब जस पहिले करत रहन। तो भैया बहिनी दीदी लोग, वीडियो बनावे के हमार खाली एक्के मकसद बा। तो भैया बहिनी लोग, वीडियो कैसी लाग? वीडियो अच्छी लाग हुए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। और हाँ, कमेंट लिख के जरूर बतावा जाए कि आप सबका वीडियो में का अच्छा लाग।